आज भगवान हमें लड़के बच्चे देवे दिन त ऐसन ताना मारत हमार सास। एक लड़का बरे इतना ताना मेहना मारत बा। का, काहे रोवत है? अरे? का बोले, रोई ना? रोई ना, मतलब? सोई रहे, तोहार माई आई है। हाँ। उठा गई, कहा था इनके कौनो कामे न धंधा के। एक तो ऊपर से बाझिन हो, न कौनो लड़किया है, न बच्चा है। आज हमरे लड़के होते, तोहार माई ऐसे ताना ना मारती। माई ऐसे कहा है? तो। अच्छे बताओ, जब दोपहर तक सोबे, तो माई कहबे करे? अरे, कुल काम धंधा करके सोए हैं। लेकिन बताओ, ऐसे कहे चाहे माई के ना? माई तो हमेशा ताना मारत रहथिन, रातों दिन मारत रहथिन ताना। लड़का बच्चा भगवान देनी आटे कि अब माई से ताना मार दे। ऐसे ना मार, अच्छा चुप, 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 चुप। अरे सेठ सेठाइन काहे रोवत हैं? हम चलत ही अब लुक के देखै का बात है। इतना रोवे कौन बात ऐसा है? अरे लड़का बच्चा तो भगवान देनी होत है, आदमी के परिश्रम करत है, करतब करत है, बाकी देने वाला लेने वाला ईश्वर है, भगवान है। अब फालतू रो दिया तू। तो का करी रोई ने, तहर माई इतना ताना मारत ही, कहा कि नहीं, दिनों रातों ताना मारत ही। तो माई कहा ताना मारत ना, हम तो कुछ नहीं कहत है, समझो? तू तो ना कुछ कहता, लेकिन तहर माई रात दिन ताना मारत ही, सोवत उठत बैठत खाना खात पियत हमेशा ताना मारत रहत ही। उनका कहा ही दे, अगर हम कहा तब तोका रोई चाहे, तोका खराब लगे चाहे ना, चुप रहो, चल लेट हूँ, मुझे आराम करे, समझे? सेठ सेठाइन काहे बै रोवत हैं, हम समझ के चलत ही घरे। अपन लड़का इनका सभे के देबै, इही बै सभे रोवत हैं। चलत ही अब समझ के आउ। चुटकी खाबै। तू सबे टेक्का मार दियो, घबड़वाए ले है यहाँ। कहाँ बाई? 1000 तोहार बाप रुपये कमात है, 1000 में का, का हम तीन तीन चार चार ठो लड़के कैसे जियाई खियाई? ये बता, इन्हें नान खाना कैसे बनाई बेटवा? हाँ? अच्छा, तू सब तो हमारे एकदम मूड खिलवा डालत हन के, हाँ। जौने सेठे खिया लगा हन, 1 रुपया पौते ने, 1000 रुपये पावत हन, उतने में का हुए बताओ? हमें पैसे दे, हम चिज्जी खा, हम खाना खाओ। हम तो एकदम पाला जब तोरे सब में, हम कैसे करी, चार चार ठो लड़का कैसे अरे, हाँ, बेटवा का है? अरे, बहुत टेंशन में बैठा है। खाना ना दे। खाना ना देला का? कहो, खाना ना देला उ? कैसे बनाई? अनन ऐसे जीरा मार खाए ना है, आज लकड़ी ना, ना तू कुछ कौने सेठ खिया गया है? 1000 रुपया पाँच हजार चार चार लड़के हम कैसे जियाई खियाई? बतावा। हम एकदम उबियाई गए, एकदम घबरा गया हमार दिमाग, हमार दिमाग काम नहीं करता। मैं कौनो दिमाग लगावे के पड़े, नाही तो लड़कन खर्चा कहाँ से पूरा होए। अच्छा, तू बैठी रहा, हम जुगाड़ सोच के आवत है। हाँ, जुगाड़ करा, लड़के भूख के मारी छटपटात हन। अरे सेठाइन, ये सेठाइन। का होई? का होई बतावा? अरे तू सोवत हू? तो का करी बतावा? अब तू कैसे चला अंदरवा? ये सेठाइन तोहार नौकर रही, आई के काम गलत कर दी है। अब चला आओ, चल तोहार बच्चा दे। का कहत है? हाँ, चला आओ, चल तोहार बच्चा दे। का बच्चा देबे? हाँ। तो नौकर है ना रे? हाँ। हाँ, तो हियाँ कैसे आई है? बताओ। अरे का सेठ, तोहरे खिए था, ऐसा रही थे ना। अरे, तू बच्चा देबा? तई, तई हियाँ हमरा भाई तो हियाँ का बुलाया? हाँ? हम कहाँ बुलाए हैं? अरे जाए दे सेठ, जाए दे, जाए दे। ये सुन ले अगर पूरा। अरे जाए दे सेठ, अरे, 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 अरे सेठ, जाए दे। अरे, अरे रामू, छोड़ दे। अरे, भाग, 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 भैया, भाग। हाँ? बताओ। अरे सेठाइन। ए अम्मा, बताओ, हम दोनों लोग जो सोवा है ये, तो आए के हियाँ कहा था है? ए सेठाइन, सेठाइन, चल हम बच्चा दे। बताओ, इनका सहूर देगा पहले। का हो रामू, तो कैसे कहीं बताओ, बेटा, तो नहीं सोवा है, तो कैसे आए थे, ये बदतमीज जैसे बात बेटा, कर रही है। ए रामू, छोड़ दे। ए रामू, छोड़ दे। सुनो पहले हमारी बात सुनो। छोड़ दे। हम का गलत कहे हैं? बहुत बढ़िया कहे रहा ना, सुनावा, का कहे चाहता, सुनावा। हम यह कहे जानू मालकिन। हाँ। हम ई कहे का कही जात है, चला हो चल तोका हम बच्चा देई। हाँ। तुमने कौन गलत कहे है? बता, तू कौन बच्चा देबा? अरे हम अपन बच्चा देई। अपन बच्चा देबा? हाँ। बतावा, हम तो गलत सोच ली है बेटा, तुम गलत सोच ली है। मतलब ये अपन लड़का हमका देही? अरे इनकर, जान ला बेचारा रामू नौकर नाम ले, जान ला एक हमार परिवार। हाँ, सेठ, हम अपन बच्चा दे, तोहसे तकलीफ में हम नाहीं देखे चाहत है। भले छुटवार है, लेकिन इनका दिल बड़ा है। हम ना समझ रहे तू ऐसे है रामू, वो बहुत महान है, बहुत अच्छा नौकर है। अरे दिल बड़ा है रामू। हाँ। दूसरे बिना से समझ में मारे शुरू कर देबा रामू। बता, इतना बढ़िया मनई है, इंसान काम धंधा इतना कुल करत धरत बा, इतना विश्वास बा ओकर ऊपर बेचारा के, और तू सोचबा ना, बस मारे शुरू कर देबा। अरे कम से कम बात सुने चाह रहा ना। समझ नहीं पाए अचानक। हमारे बेचारा के मार दिए दो तीन चंगेली, जात रहे फूल लोढ़े। ए अम्मा, भाई सेठाइन, जा, जौन होइ गयो, होइ गयो, चला हम अपन बच्चा दे, तू लिया के ओकर सेवा पाला। चला, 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 चला। चला, अम्मा, चला, चला। आवा, चला, आवा सेठ, आवा। अब बताई, इहे रच के चावल बाटे, आज चावलो चुक गवा बा। चार चार ठे लड़के हन, का खियाउब ओन्हन खान। से बढ़िया खिचड़िए डाल दे। मम्मी, मम्मी, भूख लाग गई, जल्दी। राज बेटवा बनवत है, देखत है, ये इतना चावल बा, खिचड़ी बने दी, कुछ सराय जाए। बैठत जात जा। जल्दी बनो। हाँ, बनवत है। भूख लाग बा। हाँ, बैठत जात जा तब। तू चावल बनावत हो, सेठ सेठाइन उनकर महतारी सब आई गए। अरे राम रे, बैठे, बैठे सेठ। ए रामू, बैठावा। हाँ, बैठे, सेठाइन, हाँ। बैठा रे, आई है। हाँ, हाँ। करा चली घरे। ऐसा ना है ना? हाँ। हमने यहाँ पे लिया है, सेठ लड़के बच्चा ना आए होत हैं। हाँ, तो? अपने पास कई लड़के हैं, खियावे पियावे बहुत तकलीफ होत है। हाँ, होत तो बात है। ऐसा करा ना कि एक लड़के इनका गोद दे दे। एक लड़का ना भैया रामू, हाँ। दू ठे दे दे, ये दोनों गोरकवन के दे दे। ए अम्मा, ठीक है, दोनों राम लक्ष्मण हमरे किहाँ रही हैं, ये ठीक बात है। अम्मी जी, हाँ, बेटवा के मिलबो करी है, जे देखे दुनिया कहे कि राजा के लड़का हैं। हाँ, मिलत जुलत है। बाप, कैसे हमार दू दू ठे लड़के चला जाई, हम कैसे रहा? अरे, तो लिया चला, नहीं रहू, देखू ना अपन लड़के बच्चा। चला, ठीक हाँ, ठीक बा, चली आओ ना हमरे हियाँ। ओ, बढ़िया, ई रामू साथे चली आओ। आओ, हाँ, आओ। हाँ। ए रामू। हाँ। अरे तोहार लड़का नहीं, अभी हमार लड़का होइ गए। कौनो बात ना सेठ, अब तू ओका सिखउबा, पढ़उबा, पढ़उबा, ए बेटवा रामू, ई हमार अब नाती होइ गए सग, हमार हाँ, सेठाइन, ठीक बात है। ई जान लिए कि हमहू समझब कि हमार कोखी का औलाद है ना, अब हमार जन्म जन्मांतर तक के रही हैं। हाँ, सही यार, सेठाइन। चला बेटवा। चल ठीक है, रामू, चलो। ठीक है, हम कल टाइम से आ जाएंगे। टाइम से आ जाएंगे। चला, हम चलते रामू। ला, ठीक बात है। बोरा ले ले। आवा। ए ना, अच्छा, चल। अम्मा, चल। तोहार हम दादी हैं, चल। चल।